खरबूज, मीठा मीठा, ताजा ताजा, खेते के खरबूज। गर्मी भगाओ, तरबूज खाओ, गर्मी भगाओ, तरबूज खाओ। ले लो तरबूज, ले लो तरबूज। जाओ बहिनी, सोचे रहन हाली से बेच के लौट जाए गौवा, ताकि कि जान बूझ ना पावे कि हम कौन बिजनेस करी रहे। लेकिन का बताई, इतना टाइम होई गए और सब आहू जाए लागू गौवा वाले, और केहू आउते नहीं बाटे खरीदे, इतना बची गए, अब का करी? अरे तो ई कलुआ कलूटी कहाँ चला गए? हाँ, नहीं तो जब खाली पैसा मांगे थे तो अम्मा पैसा दे दे, अम्मा पैसा दे दे, कहे रहन बाबू सवेरे उठ के चला आयो, लेकिन ओकरे देखान नहीं पड़ा हुई अभी तक घोड़ा गधा बेच के। अरे अम्मा, अबहिन तो बड़े तरबूज रखा है, हम जाने तो कुल बेच भइउ। हाँ, हाँ, जानबो काहे नहीं, ट्रेन ना तोरे पर पैसा खाली हाथों में आई जे, ए नाई सोचत हो, मातारिया सुबह से गई अकेले वहीं बा, अकेले जल्दी, अब का करत रहती इतना टाइम तक? अरे अम्मा, का बताई, रतिया के लाइट कट गया ना, इतना सीन पसीना भीज गया ना, सूत नाई पाए रहे, यही मारा सुबह तनिक ठंडा से सूत गए। हाँ, हाँ, सूते रहो बाबू, सूते रहो, जे जागल ते ही पावल है, जे सोवल ते हमेशा खोवल है, जाने हो? अरे दुकान संभालो, हम जाई थे घरे, हम घरे दुआरे वैसे परा होई, खाना पानी बनावे। अब्बे आई थे, उठवावे खत्ती। इतना दिन से रोज रोज बैठ के तरबूज बेची ले, एक तरबूज खन लड़की नहीं देखात ही। अब का बताई, हमारे गर्लफ्रेंड से हमारे ब्रेकअप होई गए। अब फुलैना से तो हमसे बोलबो नहीं करले, और ना बोले, हमहू नहीं बोलब। अब बिजनेसमैन हैं, बिजनेसमैन, कल्लो बिजनेसमैन बन गया है, पूछे ना जाइए फुलैना। बताओ भैया बहिनी लोग, अब जब केहू के सलिया बरन 6 मई बर्थडे रही, तो केहू के एकर बर्थडे कितना याद रही? ले लो तरबूज। आय हाय, कितना प्यारा प्यारा, कितना फ्रेश फ्रेश तरबूज है। मना तो का तो उठाए खाई ये दुई चार ठो, लेकिन का बताई हमरे लगे पैसा ना है। अरे, तू लड़को तो हम देखे हन। अरे, तू है लड़का वो दिन 4 महीना पहले सदिया मन से नंबरवा मांगत रहा। आ, एक काम करी थे, एका बेवकूफ बनाई के एका तरबूज लूटी थे। हेलो। आई, कई किलो? अरे, 25 रुपया किलो, ज्यादा महंग नहीं है। चाहिए, बताओ, कई किलो चाहिए? अरे, अनपढ़ इंसान, हम कई किलो नहीं, हम हेलो कहे ना तुमसे। अरे बाप रे, लागत भगवान हमार सुन लियो, बड़ी जल्दी सुन लियो भगवान। हाँ, हाँ, हेलो, हेलो, और बताओ, कैसन है यू? हम तो ठीक है ठाक ही, पर ई बताओ, तू तरबूजी दुकान काहे खोल लियो? अब ऐसा में हम बिजनेसमैन आदमी हुई, आ हमसे खाली बैठे ठिकात नहीं। आ ई मारा जौन एक सीजन रहा ले, वही बिजनेस कर लीले। और हम ई बिजनेस हम खुद नहीं करीले, हमारे चार छह ठो नौकर हैं, लेकिन अब सुबेरे टाइम है, सब चाय नाश्ता का है, तो हमरे शर्म वरम नहीं लागल है, खुद के काम करे में शर्म कैसन, ई खत्ते हमें बैठा दुकनिया पे। हमें ऐसने लड़के पसंद हैं, जौन अपने काम में शर्म ना करे, चाहे छोट हो चाहे बड़ा। आ ई बताई तरबुजवा कैसन देबो? वैसे तो सबके 20-25 में दीले, पर तू बहुत सुंदर हो, तू खातिर एक तरबूज फ्री में दे सकीले। सही में हम तुके इतना सुंदर लागिले? इहो कोनो पूछे वाली बात है? ई बता, हम तोका बताए न कि हम घरे जाए थे, लेकिन ये काका नहीं कहे, अम्मा हम घरा तलवा मारे हैं, अचरिया हमरे लगावा ले लियो। अरे हम तो ई भुलाई गए रे अम्मा। तैयार पुतौ नहीं के सुबेरे सुबेरे भांग खा रहे, इतने घमम दौड़ाओ यार से बात। का चाही बहिनी, का तू खड़ी है? अरे हम तो अपन तरबूजा लेत रहन चाची। त लिहू कि नाई, कौन लिहू? हला तौल के वजन कई दी, कई किलो बाटे? अरे नाही नाही, हम तो कल्लू फ्री में दीन है। कलुआ के अपने हरकत से बाज नहीं कर सकत हो। भागो, भागो, तो सिर्फ तो कहीं ही वो, कहूँ ठेलारी नहीं लागी, पैठाना नहीं लागी तोहार। अब ऐसा है ना देवी जी, ई कलुआ दुकनिया नहीं हो, कलुआ माई दुकनिया, ठीक है? ये फ्री के कोनो चीज मिलत नहीं, हम मुफ्त के इतने खाए खाओ पे, जाओ उगाए के खाई लियो, ये नहीं मिली कुछ। बाप रे, भागो नहीं तो तुम मोटकी पीट डारी।